रिस लागत है। अरे ललका, लड़के हुआ, कबो रोवत हिन, कबो हंसत खेलत हिन, अब का करबू रोवत बा तौ। टेंशन ना ले, हम खाना बनाइ दीत है और हम गाना भी सुनाइत हबे, दूध पी ली और सोइ जाई सुन सुन के गाना। आ जिज्जी गाओ, के जने तोहर गाना सुन के दूधवा पी के सोइ जाए। हे निमिया काहे कै तीत तुअर पाती, हे निमिया काहे कै तीत तोर पाती, हे निमिया काहे कै तीत तुअर पाती। ससुर जी क बोलिया बहुत नीक लागे, ससुर जी क बोलिया बहुत नीक लागे, सासू के बोले फाटे मोरी छाती, सासू के बोले फाटे मोरी छाती। भए तो खुश हमार बेटउआ। बाबू हमार पी लो, पी लो। बोतल के दूधवा कुल घटकाई लियो, आ सोए जा हमार लाला, बड़की अम्मी तोहार गाना सुनावत ही, तुम्हें नीक लागत बा ना, पी के सोए जाओ। ससुर जी क बोलिया बहुत नीक लागे, सासू जो बोले फाटे मोरी छाती। सैया क बोलिया बहुत नीक लागे, ननदो जो बोले फाटे मोरे छाती। सैया क बोलिया बहुत नीक लागे, ननदो जो बोले फाटे मोरे छाती। अरे वाह बड़की जिज्जी, तू तो सुताई दिउ हमरे टकलुआ के। ई गनवे खरती रोवे वाला दुइ चार दिन से। तहार गाना सुन लेत है जिज्जी, तब्बे ई सूतत है। जिज्जी, तोहरे गाना के का आदत लग गए, आदत। बिना तोहरे गाना सुने ई सूतत नाई। अरे तो वहाँ कौन बड़ी बात बाटे, रोज एक एक गाना टकलू क सुनाइब आ सुनिहे, हमरे गाना के भंडार बाटे, भंडार, कमिती थोड़ी ना बाए। बड़की जिज्जी, अरे दादा, अरे दादा, ई घुपटहिया कहाँ से आवत बाटी ललका? सब्जियो नाई तू अपा बाबा नजर टोना कुल मार के चली जाई। हाँ, सब्जी ना बा जहर होई जाई जहर, खाबू ना त लोटा ले ले दौड़बू, लोटा ले ले खेते में। अरे हमार जिज्जी, वाटा वाला थरियवा तोप दे सब्जिया, तोप दे, एकर नजर बहुत तेज बाटे घुपटहिया का, सही में कहत हियो। तोप दिहन, अब ठीक है। हे बड़की जिज्जी हे, हे देखा हम का का लेके आई धनतेरस में। अच्छा, लेकिन हाँ तार बार बाजार कई के होई गे का धनतेरस का है? हाँ बड़की जिज्जी, सुबह में चली गए ना धनतेरस के बर्तन वर्तन खरीदे। देखा जिज्जी देखा, हे ललका जिज्जी तू देखा, देखा आटा साने खरती परात लेके आए हैं परात। एतना बड़ा लइके आई ना कि एम्हा 5 से 10 किलो ले आटा सना जाई, आ वजन का वजन भी बाटे। जानत हू केतने क परात होई? केतने क हुआए? 5000 का। 5000 के खाली परतवे लिहे, परतवे। एतना वजन, एतना मजबूत ना कि पीढ़ी के पीढ़ी हमार ही आटा सान सान के रोटी और पूड़ी छान छान खाई। बाप रे बाप, 5000 के खाली परतवे खरीद के लइके आए बाटी। 5000 में तो बूढ़ा हमार पूरा दिवाली सबके मनवाई दी है। हई का हुआ हो दखिनहा, ई परतवा के उपरा का रखे हई? अच्छा, हई जौन परतवा के उपरा रखे हई, कुकुर हुआ है, ई कुकुर हुआ, कुकुर। यमहा ना दाल पकइबू ना, मिनटा में पकी, मिनटा में। तीन से चार सीटी लगइबू, झट से दाल तर बन के तैयार। अच्छा, एकर नाम कुकुर हुए? एमा झटपट वाला काम हुआ था का? हाँ हो ललका जिज्जी, झट से दाल डलबू, पट्ट से होई जाई, पट्ट से। हाँ, खाना बनावे में अब देर नाई लागी हमें। अब ये हम ही में दलिया बनाइब और दाल पलट के ही भातवा बनाइब। एक सीटी में भात तैयार, चार सीटी में दाल तैयार। झट से काम होई जाई, पट्ट से इनके घरे उनके घरे हम घूमब। हिया बड़की जीजी, ई दखिनहा त कुकुर बहुत बढ़िया लइके आई खाना पकावे खरती। काहे ना अपनहू लोग अब की धनतेरस में कुकुर लइ लेवा जाए जीजी? अरे तोहरे सभे उहा कुकुर लेबू, तोहर बूढ़ा न लेवे दीहैं, आ न तोहरे सब ले पइबू, तोहरे सबका औकात नाई बाटे कुकुर खरीदे का। आ सुनो दखिनहा, औकात औकात तो निहारी भर ना समझियो। ई तो जौन दुई बर्तन तू खरीद के लइके आए हो ना, ऐसे बर्तनन का हम लाइन लगाई दी, लाइन। इतना हमरे औकात बाटे, समझियो? औकात का तो बात ही ना किहो। अरे बड़की जिज्जी, जानी थे तोहे लोग के केतना औकात बाटे, खाली बस एक ठो चम्मच के, चम्मच के। हर सलिए, हर सलिए धनतेरस का एक ठो चम्मच खरीदत ही तोहार बूढ़ा। ऐसन बात है ना दखिनहा, तो हम आपन औकात देखाई देब आज। आज तुहे हम आपन औकात देखाई देब, केतना हमरा सबका औकात बाटे, समझियो? दुइ ठो बर्तन ली का खरीद के लेके आई, आई हमन के के देखावे, हमन का औकात निहार है। आज धनतेरस में इतना बर्तन खरीद के लेके आई जाब ना कि देखते रहबू, देखते, समझियो? इतना तो अपने जिंदगी में कबो खरीदे ना होबू कौनो धनतेरस का। अरे बड़की जिज्जी, का धनतेरस के दिना आज पूरा दुकनिया खरीद लेबू का? उहे समझाओ, उहे समझो हो घुपटहियो, औकात के बात करत बाटियो ना, त आज तुहे हम आपन औकात देखाई देब, समझियो? उठ के चली जा यहाँ से, चली जा, हमें गुस्सा ना दिला, नहीं तो बात त्योहार के दिना ना तोहार मूड़ हम फोड़ देब। अरे बाप रे बाप, ई तो मोटकी झल्लाई गए। उठ के भाग जा यहाँ से, नहीं तो सही में कपार पर हमार फोड़ दी, तो हमार दिवाली खराब हो जाई। भागो रे दादा, भागो। भतार काटो औकात निहारत हई। बड़की जिज्जी, ओकरे समनवा तो झाड़ तो दिहू, लेकिन सही तो बोलत बाटी। अपने लोग का औकात खाली बस उहे चम्मचवे खरीदे के बा, चम्मचवे के। झाड़ तो दिहू, बोल तो दिहू, ओकरे समनवा हाँक दिहू, लेकिन खरीदबू तू कैसे इतना सारा बर्तन, बताओ? हाँ हो दखिनहा, अब तो गुस्सा के ताव में हाँक दिए हई, अब नाई खरीद के लइका आई तबो बेइज्जती बाटे। अब हम का करी, कुछ समझ में नाई आवत है। अब कैसो न कैसो कौनो जुगाड़ कई के हमें बर्तन खरीदे के बाटे, उहो ढेर सारा। एकरे मुँह पे देखाइब, मुँह पे, हाँ, तमाचा मारब हम एकरे घुपटहिया का। लेकिन कैसे तमाचा ओकरे मुँह पे मारबू जीजी? ए ललका, अगर तू हमार साथ दियो ना, तब आज हम ना बर्तन का लाइन लगाई देब, लाइन। हाँ, बोलो, हमार साथ देबू? काहे नहीं देब जीजी तहार साथ? बताओ का करे का है? जानत है ललकी, बुढ़िया ना अपने बियाहे के भी बर्तन अबहिन सीज के धरे बाटी, और ऐसे तैसे बर्तन नहीं, पितरी के बर्तन हुए, पितरी तामे का कुले। का बात करती हो जीजी, बूढ़ा अपने बियाहे का बर्तन धरे हैं अबहिन सीज के, उहो तामे पितरी के? हाँ, उहे सोचत हई बक्सा सिरजत बाटी, आखिर कौने कामे आवत बाटे। सोचत हई बुढ़िया का चोरी ना कुल ले जाई बेच के, और उहे बदल के कुल बर्तन ले आई आज। लेकिन अगर बुढ़िया जान पाई तब? जब जान पइहे तब जान पइहे, तब तक बहुत देर होई जाई। हमरे सब तब तक बर्तन खरीद के ले आई, फिर जौन उखाड़े के रही बूढ़ा का ना, उखाड़ लिहे बुढ़ंचाओ। हैं, नहीं तो। आखिर में बक्सा सिरजत बा, कौने कामे आवत बाटे? बदल के बर्तन ले आई तो व्यापारा जाई। हाँ, अपन अच्छे से करा खावा जाई, बर्तन में फुटहा टुटहा कराही बाटे, अक्को गिलास चम्मच ठीक से बाटे घर में? केहू आई जात है तो पानी दिए शरम लागत है। हाँ, हमारी जीजी, अब की ना दर्जने दर्जने गिलास, दर्जने दर्जने कटोरी, चम्मच कुल खरीद लियावा जाई। जानो मर मेहमान आवे ना, तो सटे सटे लगाए के खाना पानी परसा जाई, कितना नाम होई ना। हे जीजी, चाहे कुछ खरीदी चाहे ना, लेकिन हो जौन लेके आ रही दखिनहिया झटपट खनवा बने वाला कुकर, ओका जरूर लिहू जीजी। फिर अपनहु लोग झटपट बनावा जाई खाना, अपनहु लोग के भी काम जल्दी होई जाई। हाँ, हाँ, ललका, कुल लियावा जाई, जौन अपने लोग के लागी ना कि जरूरी बाटे, कुल लियावा जाई। ओकरे लिए ललका, चलो बूढ़ा के कमरा में उनका कुल बक्सा ना खनियाए दियावा जाए। जितना उनका पितरी और तांबे का कुल बर्तन बाटे ना, कुल निकाल लिया और लेके चलो बोरिया में भर के। हाँ, हाँ, हमारे जीजी, चलाओ, अबहिन बुढ़ियो नाई बाटी, खनियाए दियावा जाए उनका कमरा। लेकिन जीजी, एक ठो टेंशन बाटे, हम कैसे जाब तोहरे साथे बजारे आज धनतेरस के बर्तन वर्तन खरीदे? हम अपने बेटउआ के केकरे भरोसे छोड़ के जाई? ए दखिनहा, तू एकर टेंशन ना लियो, हम ढकेलू के पतोहिया के सहेज देबे, ले जाब, वहीं कह देब, वहीं सुताई देबे, अपन आराम से सूती जब तक हमरे लौट आवा जाई। ठीक है जीजी, तब चलाओ। बाप रे दादा रे दादा, लागत है ई बूढ़ा के नैहरा वाले बड़ा मजबूत रहिन। ऊ जमाने में भी पितरी का और तांबा के एतना कुल मजबूत मजबूत बर्तन दिए हइन। हंडवा देख लियो केतना बड़ा बड़ा बाटे जीजी। अरे ललका, चौको ना, जल्दी से उठाओ, लइके चलाओ, चलो बजारे मुड़े पे लाद लाद के। हाँ, बर्तन बदल के लइके आवा जाए। इतना बर्तन बदल के मार बर्तन लियावा जाए, अधिकार हो जाए, अधिकार। हाँ, चलो जीजी, चलो तब, चलो जल्दी से कुकर उकुर खरीद के लइके आवा जाए, कुल बदल के। हाँ, नहीं तो बुढ़िया आई जाई ना, तो नहीं जाए के मिली। चलो। यही नाते तो कहा थे, ज्यादा बतकही ना करो, चलो अब। बड़की दुल्हनिया, ए छोटकी दुल्हनिया, कहाँ चली गई दोनों पतोहिया हमार? बोलतो नाई है, आवाज लगाई था। हैं? इहू नाई है, कहाँ चली गई दुई का दोनों मिली? जाना थी दोनों हलवाइयन के बिटिया वे कि सुबेरे हम जल्दी खाना खाई थे 11 बजे तक, तब्बो नाई कहती कि ला बनाए बनाए के दे दी बुढ़िया का खाए। देखा, दुई का दोनों मिली का जनी कहाँ डोल गई। लागत बा बनाई तोप के गए बाटी कहूँ। ला हमही निकाल के खा लिया, भूख नाई बर्दाश्त होत बा। हैं? ई अटवा के लोइया सान के चुल्हिया कैसन धरे हैं कुलहिन? थरिया हटाई ता। ई देखा बिना अक्कल के पतोहियन का हमरे, थरिया बर्तन जैसा हइये नाई बाटे। अटवा सनल का थरिया बाहर सब्जी अब धरे कुल का जनी कहाँ चली गई देखा। अचियो लागत बाटे सब्जी बद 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 बदकत बाटे, चाहे जल जाए चाहे सुलुक जाए, कौनो नाई है यहाँ पे। रोटियो नाई बनाई है कि सब्जिया चुर जाए, हम निकाल ससुराल लीत है, नैहर ससुराल कुल एक कइ दिया बिया के, उ मेरन के दुनो जन का हम खबर लियाब। हे बनवारी के माई, आओ, आओ, ढकेलू के माई, आओ। आओ, खटिया बैठा, काहे खड़ी हयो? नाई बनवारी के अम्मा, बैठे नाई आए है। कहा थे यार धनतेरस हुआ है, तो चलबू बजारे जारे, बर्तन वर्तन खरीदे? चले क बा तो चलाओ। अरे बहिनी, घर में हमरे वैसे मारे बर्तन का अधिकार बाटे, का बर्तन खरीदे जाए? बनवारी बेटवा से कहि दिया कि कामे पर से आवत के एक ठो चम्मच उम्मच नहीं, गिलास उलास ले अइहैं, होइ जाई शुभ। बहिनी, जानत ही हमरे बियाहे का बर्तन धरा बा, हमरे माई दादा के निशानी, अबहिन हम कुल धरे हई, धरे। अरे का बात करत बाटू बनवारी के माई, अपने बियाहे का बर्तन धरे हयू? तब मने और का हो? अरे ऐसे तैसे बर्तन हमार माई दादा नाई दिए रहिन, तामा पितरी कई बर्तन दिए रहिन, अबहिन तक हम सीज के धरे हई। अरे मोरे मैया, ई तो सोने के भाव बिकात बाटे अब तो तामा पितरी का, बड़ा महंग होई गा बाय। ई नाते तो नाई हटावत हई, आगे चल के और महंग होई जाई आगे। हाँ, हमरे लड़के बच्चन के आगे ना तब कामे आई। देखाई का अपने बियाहे के बर्तन? आ बैठा, हम लेके आवत हई, देखाई त केतना मार बर्तन बाटे। ई नाते तो हम नाई खरीदतन हर धनतेरस वनतेरस के बर्तन। एक ठो चम्मच चम्मच मंगाई ली थे, नाई गिलास मंगाई ली थे, शुभ होई जात है बस। ए बनवारी के माई, लाओ देखी दादा, पुराने जमाने के चीज देखा ना, तो पुरानी यादें ताजा होई जात है। हमरा माई दादा दिए रही, लेकिन हमार बूढ़ा बेच खाई के उछिन कई दीही कुल। रुका, रुका, बैठा खटियावा पे, हम लेके आवत हई। बाप रे दादा, बड़ी घर सीजन बाटी बनवारी क माई दादा, अपने बियाहे के बर्तन धरे हई, पचासन साठन साल होई गए इनके बियाहे का, और होई गए होई पा भगवान जाने, लेकिन माने का पड़ी बनवारी क माई का। अरे जल्दी आओ हो बनवारी क माई, हमें बजारे जाए के बाय। अरे मोरे मैया हो, अरे दादा हम तो बर्बाद होई गए, लुटि गयन। ये का भवा बनवारी क माई, काहे इतना रोवत बाटू? और कैसन कहत बाटू लुटि गयन, बर्बाद होई गयन, का भय? अरे बहिनी, हमरे घरे दिन दहाड़े डाका पड़ि गए, चोरी होई गए कुल हमरे बियाहे का बर्तन रे दादा। कितने सलिया से सीज के रखे रहन अपने माई दादा का निशानी, आज कुल डकुइये हमार लूट के लइके चला गइन ददई। अरे बहिनी, कैसे दिन दहाड़े चोरी होई गए? घर में केउ बा नाई का? तहार दुनो पतोहिया तो हइये हई, ऐसे कैसे चोरी होई गए? नाई हई, दुनो पतोहियो हमार 2-3 घंटा से नाई हई, का जानी कहाँ हई, कहूँ चोरवे उन्हन उनका तो नाई उठा लई गए। अरे भली कैसन बोलत बाटू, तोरे पतोहियन का चोरवा काहे लइके जइहें दादा? सर सामान के तो मानी था के जाने उठा लई गए होइहें, पतोहियन के लई जाए का करिहें दादा? इतनी सुंदर सुंदर हमार पतोह हई, देख के केतने मोहि गए हुए चोरवे, लइके चला गए हुए दादा, हमार टकलुआ पतोह बाटे, उहू के कुल उठा लई गयन दादा, हम तो लुटि गयन, बर्बाद होई गयन रे मोरे मैया। अरे दादा, रे दादा, आई का हम फंस गए नाहको मायन। अब हमार लागत बा बजरियो नाई जा पाइब। हाँ, धनतेरस का बर्तनो नाई खरीद पाइब, का नहीं बझाई गए। अरे मोरे मैया, हमरे दादा माई की निसनिया डकुइये लइके चला गईन। कुल तमवे के बर्तन हमारा, अरे दादा। अरे बनवारी के माई, रोओ ना, अच्छा नाई लागत बाटे। अब का करबू, जौन लुटि के बर्बाद होई गए, लइके चला गईन डकुइये, तो का करबू अब? रोओ फनावे तो आई नाई जाई ना, टेंशन ना लियो, हम आवत हई अब, हम जाई लौटी आई बजरिया से। अरे हाँ, जाओ हो जाओ, काहे तू आपन टाइम बर्बाद करबू? जाओ तू आपन दिवाली और धनतेरस मनाओ, हमार तो पूरा तिहरवे खराब कई दीनी डकुइये। अरे मोरे मैया हो, बर्तनवा कुर्तनवा तो चोरिया करबे कीन, डकुइये हमारे पतोहियन के भी कुल उठा लई गईन। अबहिन तक सुने रहन सर सामान कई डाका पड़त है, लेकिन यहाँ हमरे पतोहियन के भी डाका होई गए, डाका पड़ी है डाका। तबे कहीं आधे अधूरा कनवा पनिया छोड़ के हमार पतोहिए कहाँ चली गई रे दादा। ये हमारे जिज्जी, बुलाओ, बुलाओ दखिनहा का, देखावा जा अपनहू लोग बर्तनवा, अब्बे देखते उनका अखिया दुनो बहरियाए जाई, बहरियाए। बहरियाए कहत बाटू ललका, हम्मे तो लागत बा कहूँ देखते उ कुआवा में ना चली जाए। पिद्दी पिद्दी अपना बर्तन लइके आ रही, हमन के देखत है पहाड़ जैसे उठाला है, पहाड़, इतना बड़ा बड़ा बर्तन। हाँ। अरे हे दखिनहा, दखिनहा हो। अरे बड़की जिज्जी, एतना बड़ा बड़ा बर्तन? का भाई, अखिया चौनियाई गए, हैं? धुआं पड़ि गए तोहरे अखिया में कि कैसे इतना बड़ा बड़ा ले आई बड़की जिज्जी? औकात निहारत रही ना हमार, देख लियो, देख लियो हमन का औकात, तू पिद्दी पिद्दी ला रही हो, हम पूरा पहाड़वे उठा ला ही, पहाड़वे। अरे बड़की जिज्जी, मिलाए जुलाए के तोहरे घर में पाँच मनई हईन, एतना बड़ा बड़ा बर्तन? अरे दखिनहा, खाली देखे में पाँच मनई हईन, खाना हमरे बनत है कम से कम 10-15 मनई का। हाँ, कहियो कहियो घटि जात है ना, तो दिना भरे में हमें दू तीन दाई बनावे का पड़त है। अब कुकु लेके आई गई हुई, दाल उसनब भर के, अब भात उसनब, हमार बड़की जिज्जी खइहैं, 10 मनई खाना तो अकेले वनही खात ही। बाप रे दादा, तब कहीं चरबधक चाँड़िया से कैसन मोटान जात बाटी, फैलत जात ही बड़की जिज्जी, एतना खवाई करत ही। अरे दखिनहा, का बात कही करत बाटी, देखा, देखा 10 लीटर का हम कुकुर लेके आए हई। हाँ, अब कम से कम लेके आए हई कि 20 से 25 मनई का सब्जी बन जाए, उ मेर का कराही नॉन स्टिक वाला लेके आए हई, नॉन स्टिक वाला कराही। नोनटिक वाला कराही में ना सब्जी और टेटी बनी, दुई रोटी और हम बढ़ाए खाब। आ तू परात लइके आ रही 5-6 किलो आटा सनाई ना, हमरे में कम से कम 20 किलो, 20 किलो आटा सनाई। औकात, औकात हमार निहारत रहियो, देखा हमार औकात, तहार पिद्दी हमार पहाड़। बाप रे बाप, अतना कुल पैसा कहाँ से पाई गई ननने हो? जौन कभो सही से घर में राशन नाई भरौतिन, कभो नून मांगे आवत ही, कभो तेल, कभो कुछ, कभो कुछ। आज इन्हने अतना कुल, अतना महंगा महंगा बर्तन कैसे खरीद लइके चली आई? ए दखिनहा, ज्यादा ना खड़ी रहो, अपने लोग का औकात निहारे रही ना, दिखाई दिया गया अपने लोग का औकात, कितना औकात बाटे। अब चलो, नहीं तो जादू मोना टोना कई दिया ना, तो बर्तनवा अपने लोग के फट जाई, फट। हाँ, हमार जीजी, चलाओ। हम्मे तो पता लगावे के पड़ी कि ई कुल बर्तन कहाँ से लइके आई इतना महंगा महंगा। आ जहाँ तक हमें मालूम बाटा, इन्हन का औकात नाई बाटा इतना महंगा महंगा बर्तन खरीदे का। कैसे, कैसे इतना कुल खरीद लाई इन्हने? ई तो पता करब, आई तो हमरे खाना ना पची दादा। बड़की जिज्जी, अरे चियारू बहू, तोहरे बड़की जिज्जी का डकुइया कुल उठा लई गईन। डाकू उठा लई गईन बड़की जिज्जी का? अरे हाँ चियारू बहू, खाली बड़की जिज्जिया का नाई, तोहरे हमरे छोटकी पतोहिया ललकी का भी। अरे मोरे मैया हो, बजरिया में डाका पड़त बाटिन का? हैं? सर सामान छोड़ के मनई चोरी होत बाटे। बजारे, बजारे मिसी नाई चियारू बहू, घरे ही मिसी, घरे ही मिसी हमरे बेट पतोहियन के डाका पड़ी गए। हैं? बजरिया से कब आई है अम्मा उनके दोनों जनी? हैं? बजारे से कब आई है? और चोरिया होई गा, डुकिया कुल उठाए ले गई उनके दोनों जन का। बजारे, बजारे क्या गया रहा? पतोहिया हमार खाना बनावत रही, खाना। बजारे, बजारे नाई क्या गया रहा दुलहिन? अरे अम्मा, लागत है तुम्हें मालूम नाई बाटे। तहार दोनों पतोहिया बजारे गई रही, बजारे। ये देखो तोहरे ई पतोह के लाई के हमरे घरा छोड़ी है। कही बहिनी थोड़े देर संभाल लियो। थोड़े देर का कहे, 4 घंटा होई गया उनका सबका गए। आई बेटवा मार रोवत बा, ना कुछ खात बा, ना पियत बा, पे, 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 पे लगाए है। एकरे मतलब दोनों पतोहिया हमार बजारे गए हैं। हाँ अम्मा, बजारे गए हैं दोनों जनी बजारे। बताओ रे हाल, यहाँ हम आपन मूड़ पटक पटक के, छाती पीट पीट के रोई थे कि हमार दोनों पतोहन के डाकू उठा लई गई। आ इनका दोनों जनी बाजार शॉपिंग करत हैं। ए बहिनी चियारू बहू, बताई गई है कि का करे जात बाटी, हैं? हाँ अम्मा, धनतेरस हुए ना, कहती रही कि जाई तो बर्तन वर्तन कुल खरीद आए। बदल बदल के बर्तन कुल मार कुल बर्तन वर्तन का जनी कैसन बोरिया में कुल भरे रही, मूड़े पे लादे रही दोनों जनी, कहती जाई थे ये बदल के बर्तन लाइब। अब मामला कुल हमरे समझ में आवत बाटे। हमरे घर में डाका नाई, बड़की डकैतिनिये हमार कुल डाका पड़ी हमरे बियाहे का बर्तन। इन्हने दोनों मिली लइके गई है हमार बर्तन, बियाहे का लइके गई है, बदली कई के बर्तन लावे। आओ, आओ नानी लोग आओ, तब तो लोग के हम धनतेरस पनतेरस बनाई थे। अम्मा अपन नाती पोता संभारो, हम जाई थे, हमार बूढ़ा बैठी ही खाना खाए। हाँ, हाँ बहिनी जाओ, जाओ तू बूढ़ा का सेवा कराओ। एक ठो हमरे दो जनी नानी आए हैं, हमार सेवा क्या करे का कहे, टाइम से खाना नाई देत बाटी खाना। आवे दे उनका दोनों जन का, आज तो खैर नाई रही। चुप होई जा लाला, चुप होई जा। का जानी कहाँ तहार अटलियो बटलियो बाटे, का करी हम? के सकुल दुविधा में हमें डाल दिए हैं कि का बताई। लड़का बच्चा कुल मिले कुसियों में छोड़ छोड़ कैसे में भाग गई हैं। बजारे गई, बजारे माई लोग बर्तन खरीदे। चुप होई जा भैया, चुप होई जा। इतना रोए है, मुड़वा पीट पीट के पिरात बाटे, तू और ना हमार खोपड़िया पिराओ रोए रोए के बाबू हमार। चुप होई जा, बाए वती तोर माई। अरे बाप रे बाप, ई त बूढ़ा समनवे बैठी बाटी। अब कैसे लइके जाई बर्तन वर्तनवा धरे अंदर में दादा? या बड़की जिज्जी, त नगिनिया गवे बैठी बाटी। अब्बा अपने लोग का डसी, डसी अब्बा काटे लहर न मिली अब्बा। ए माई नहीं कहे, एक तो वैसे हमार सुक्की पुक्की ढील होई गे बाटे बूढ़ा देखते, तू और नगिनिया उगिनिया बनावत बाटू। और हमरे डर लागत है, जानत ही हमें नागिन से डर लागत है। आई गयो नानी लोग। हाँ सासू अम्मा, देखो, देखो, आई गए हमरे सब धनतेरस के शॉपिंग कई के। अब तुम्हें जाए के जरूरत नहीं पड़ी सासू अम्मा, तहार टंगिया बहुत पिराला ना, ई नाते हमरे सब सोचन कि बूढ़ा का परेशान करे, हमर ही लोग जाए के धनतेरस के शॉपिंग वॉपिंग कर आई। अम्मा हो, देखो हमरे मुड़वा पे हम का लेके आही, कुकुर लेके आही, कुकुर। सासू अम्मा देखा परातियो लिए ही परातियो, केतना बड़ा के परात बाटे। अब तहार पांचों बिटिया आई है ना, त एही में मछरी सौनब, और जो नॉनस्टिक वाला कराही लेके आई ना, वही में फ्राई करब एकदम कुड़ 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 कुड़। हाँ, फिर पांचों बिटिया और अपना चापियो। पहिले ई बता तन्ने हलवइयन के बिटिया वे, ई कुल कहाँ से खरीद के लइके आवत बाटियो, हैं? कहाँ से पाई है पैसवा कौड़िया? अरे, सासू अम्मा, उ का है ना, तोहरे कमरवा में पितरी और तांबे के कुल बर्तन रहा, वैसे फालतू में बक्सा खाली सिरजत रहा और जगह पाछे का आए रहा, तो उहे कुल बदल के लइके आएन है। हाँ अम्मा, वैसे भी उ जगह छकाए रहा, कौनो काम के रहा नहीं, तो बदल के लेके आए गए ना। अभी ई कुल यूज में जाई, यूज में। अब डेली यूज करा जाई, कुछ तो फायदा होई। भतार काटो हलवाई लोग के बिटिया, तोहरे लोग के दादा दिहे रहिन उ बर्तनवा जौन बदल बदल के लेके आई है, हाँ? हमार माई दादा हमरे बियाहे में दिहे रहिन, इतने साल से हम सीज से संभार के रखे रहन, आज तोहरे दोनों जनी हमार सीजा संभारा कुल मिट्टी मिलाई दिहु, बेच बेच के ई कुकुर उकुर खरीद के लेके आवत बाटियो। अरे मोरे मैया दादा हो, ई तो मुंगरवा निकाल लीस बुढ़िया मारे का है। अरे सासू अम्मा, हमरे सब जौन कुकुर लेके आए ना खरीद के, झटपट वाला हुआ, झटपट वाला। अब जल्दी जल्दी खाना बनी, गुस्सा ना हो, गुस्सा ना हो, टाइम टाइम से तुम्हें खाना मिली। आ सासू अम्मा हो, अब मुर्गा मटन ना खूब अच्छे से खा पाइबू। ई कुकुर में बनाइब, चार पांच सीटी लगाइब ना, अच्छे से गल जाई, फिर खाऊ चपर चपर। पाई गई बड़की जीजी प्रसाद दादा, अब यहाँ से हम निकल ली, नहीं तो हमहू के मार के गाल वाल सुजाई दीहैं बूढ़ा। हमरे नैहरे के बर्तन तन्ने कैसे बेचे के हिम्मत कैली हो रे? अच्छा, इहे बाटे बड़की जीजी का औकात। उहे हम सोची कि इतने सब जनी कहाँ से औकात होई गए, कहाँ से पाई गई। बुढ़िया के बियाहे के बर्तन बेच बेच बदल बदल ले ले आवत ही। औकात बाद में तुम्हें हम बताइब औकात का, हमार औकात निहारे बड़की जिज्जी, मिलो तब हम बताइत है। अबहिन तो लइ लियो अपने बूढ़ा से प्रसाद, फिर हम आपन प्रसाद दियबे तुहैं। अरे सासू अम्मा, काहे मारत बाटियो? मने तोहार बर्तनवा बेच के खाए थोड़ी ना लियन, घरे में की यूज करे खातिर सामान लाई ना, काहे मारा दे? भगाओ। कहाँ जात हू बरहर का? कहाँ जात हू? बिना तुहे एक मुंगरा धरे ना हम सांस नाई लेबे। आई थे, रुक जाओ। ई हमार ससुइया बड़ी नागिन बाटे, डस लीस हमरे अखिया में। आज धनतेरस के दिने हमार आँख खराब कइ दीस पूरा। कजरी लाई दीस, कजरी। इतना खुश रहन कुकुर लाई के कि ही अब दाल चुरई खूब बढ़िया के टमाटर वमाटर डाल के सरपोट सरपोट खाबे। मार खुशी कुल लइ लीस ई नगिनिया। अरे मोरे मैया हो, कि हमार बहुत बबाद बाय। अरे भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लाग होई तो लाइक शेयर सब्सक्राइब कइ दियो। बहुत मेहनत लागत है। अरे बाबू, बहुत मेहनत लागत है वीडियो बनाए में, तो आप लोग कंजूसी ना करो, लाइक कइ दियो और चैनल आप नए हो तो सब्सक्राइब कइ दियो। अब भैया बाबू लोग, आप सबके धनतेरस के बहुत बहुत शुभकामनाएं। हमरे सबके तो बर्तन वर्तन खरीद के होइ गए, आप लोग तो देखी लियो कैसे खरीदन। तो आप लोग के भी बर्तन वर्तन के खरीदारी होइ गए कि नाहीं होइ गए, जरूर कमेंट में बतायो। अरे